अरे, चाप दिहा या ओठवा हमार फूट गिरे, हमार। ए, तबे आयत पहिले वैसे गड़िए सड़िए लाल कइ देत गा, ओकरे बाद चाप दिहा ओठवा हमार। अरे, हमरा कक्का कुछ के दे। अरे, तोहरे कक्का के कहता चाप देत भा, ढोकरवा था कि पार हो जाते। सवास के रहे कि चले के बालू खोदे। का रे बाटे? ए, यहाँ भाई। हाँ, बोलो, क्या काम है? अरे, क्या काम नहीं है, आलू खोदे चले, चला आलू खोदे। मैं आलू खोदने नहीं जाऊँ। काहे के ना जाबू आलू खोदे? मैं आलू खोदने वाली दिख रही हूँ तुम्हें? नाहीं, तब का देखात हौ, मनइये, मेहररुए, और कुछ तो ना देखात बाटू। मेरे बाप ने इतना दहेज दिया। द्वार उठावा तसला, और चला आलू खोदे। मैं नहीं जाऊंगी आलू खोदने। काहे के ना जाबो? मैं इतना पढ़ लिख कर आलू खोदूंगी? एमए बीए मैं की हूँ। अरे, तो एमए बीए के हो, तो ओसे कवन फर्क परत? खेतवा में कवन एमए बीए तक किहे बा, तो मतलब खेते में काम न करे? नहीं, मैं नहीं करूंगी, मैं ये सब काम नहीं करती। तब का करबू तू? सिर्फ मैं खाना बनाऊंगी और घर में बैठी रहूंगी। नाहीं, नाहीं, ते कुदार पकड़ा, कुदार पकड़ा, तसला, चला। नहीं, मैं नहीं जाऊंगी। काहे के? मैं आलू नहीं खोदने, मैं जानती ही नहीं कैसे खोदा जाता है। अरे, हम हथवा पकड़ के बताउब, तू चला तो पहिले खेतवा में। मैं नहीं जाऊंगी। चला, चला, पकड़ा, पकड़ा, एका हेका। जब मैं बोल दी नहीं जाऊंगी, फिर काहे ना जाओ? कर रहे हो मुझे? तो आए हो खाली एक तू क्रीम पाउडर, सज बज के मोबाइल ले खाली बैठी रहबू कुर्सी पे। और नहीं तो क्या? चला, चला, एका ला, एका पकड़ा, जौने से पेट पूजा होत है। जब मैं बोल दी मैं नहीं जाऊंगी, फिर क्यों परेशान कर रहे हो बार बार? नहीं, नहीं, चलबू कैसे ना खड़ी हिंदी मैं बोल दी ना मैं नहीं जाऊंगी, मैं आलू खोदने नहीं जाऊंगी। के खोदे? हमार बाबू? और नहीं तो क्या? हम कहत है चला आलू खोदे, मार देब कुदारी के एकाध पासा, वहाँ दिमाग सही हो जाए। खड़ी हिंदी जिन बोला, हम देहाती बोला, हमरी के न्याय बोला, खड़ी हिंदी जिन बोला। मेरे बाप ने इतना दहेज दे दिया यही आलू खोदने के लिए। अरे तोरे बाबू त कतौ पौते रहन, हमें पाई इतना सुंदर ना, लिया कई दिएन। मैं इतनी पढ़ी लिखी हूँ, मेरे को एक से एक घर मिल रहा था, मैं शादी ही नहीं की। अरे, केतना निक क पढ़ी लिखे बाटू ना, हमही इस बार नकलेल लगाए है, नाहीं तब लग कजनी का भा होत। हाँ, तो जाओ अपना आलू खोदो, मैं नहीं जाऊंगी, मैं यहीं पर रहूंगी। नहीं, नहीं, चला आलू खोदे। अभी जा रही हूँ, कुर्सी लेकर आऊंगी, यहीं पर बैठूंगी। अरे, कुर्सी उर्सी जिन बैठे, कुदार पकड़ा, चला आलू खोद, है ना? जब मैं बोल दी नहीं जाऊंगी तो नहीं जाऊंगी। नहीं, चला, अंग्रेजी जिन बोलन, मार केहू लापटा बा है, अंग्रेजी तोहार निकल जाए। ये तुम्हारी भाषा तो समझ में नहीं आती, ऐसे ऐसे करके अरे ना समझ में आवत, हम खड़ी हिंदी ना समझ पाइत, हम भोजपुरी बोलित, भोजपुरी समझ पाइत है। हाँ, तो मैं तुम्हारी भाषा भी नहीं समझती, मैं नहीं जाऊंगी। अरे चला, हम समझाइब, हम देखा कैसे समझ में आवत है, ला पकड़ा एका, पकड़ा। नहीं, मैं नहीं पकड़ूंगी, नहीं पकड़ूंगी। पकड़ा एका, चला अब। चलो, मैं जानती नहीं, मारूंगी ना। हाँ, हाँ, मारू बाद में। आय खड़ी जी रहा, फोटो ना खिंचाए। अरे आलू खोदा, आलू ऐसे खोदा है, देखा, ऐसे, ऐसे देखा, देखा था, वो बड़ी बड़ी गोल गोल निकरत ना, ऐसे खोदा, ला, पकड़ा। हमको तो नहीं आता। अरे आए अब्बे कुल आवे ले आगे, थोरक ना अब्बे कुल आवे ले आगे। ऐसे, ऐसे? हम ठीक कइ दे। ऐसे? अरे, अरे, चौड़ निचवा कइ के मारा, फुरफुरावत बाटू का हो? ऐसे? एक भी नहीं निकल रहा है। और नीचे। नहीं है आलू इसमें। ये लो, मैं अभी अपने पापा के पास, मोबाइल दो। पापा मम्मी के पास फोन करे के न मिले है, आलू खोदा। नहीं, मोबाइल दो, मोबाइल। का फोन लागे? अभी अपने पापा के पास फोन करती हूँ ना, बोलती हूँ। अरे, सारन के लगे फोन जिन करा, छुछमाछा रिहन। अब हाँ, एक ताई जइहैं, बिने गाड़ी खाए जइहैं ना। बोलती हूँ ना, मुझे आलू खोदने कहिए के लिए बोल रहे हैं। मुर्गा लेता हो, मछरी लेता हो, बस इतना बड़ा बड़ा मुँह सारे बाई जइहैं। फोन उन जिन लगाओ। फोन कर दीजिए। अरे आलू खोद, आलू, टाइम ना है, हमें बाजार जाए के बाटे। हेलो, हाँ, हाँ, पापा जी मुझे आलू खोदने के लिए बोल रहे हैं, जल्दी से आइए मेरे घर। कई के घाई ये फोन? और नहीं तो क्या? का रे? चल, चल, जल्दी से। जल्दी चला, देखा। सरऊ कितना दहेज, सरऊ कितना दहेज देहे। हाँ। पाँव पूजे रहे ना। बा ना रे। अब चला बता। बोला, बोला, बोला। बोलते नहीं। ए बिटिया, बिटिया, ए बिटिया, ना, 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 ना। और इनका ससुर कान मार तोड़ा। ला, एका खोदा आलुइया। फोन त कइ दिहू अपने पापा के लगे। तो पापा तोहरे आवत होइहैं, खिरहटी या झउआ पेट लेके आवत होइहैं बाहें। जइहैं त ना घरे, जइहैं बिना मुर्गा, पनीर, बकरा खाए त जइहैं ना, पेटे त बा गाड़िल सिलिक्की एस बाटन, ऐसे ऐसे भा करत के आवत होइहैं। एक दिन के लिए आते हैं खाने के लिए। अरे त गड़ियल जब पेटइ बा त एक दिन आवे बिना खाए त जात, आवे त चला जाए त ठीक रहा न, पानी सानी पी के। एका ला फोन करे हो तो जब जनाए हैं सारे। अभी आए हैं ना, हम मारेंगे। हाँ। खोदा एकदम बढ़िया खोदा। तब लग हम मोबाइल चलावत है यहाँ, ऐसे खोदा। हाँ, देखा, आवे ल्या खोदे कि नहीं? कहें, "हमको नहीं आता है, एका ना जानता।" अरे, ट्रेनिंग देवाई हम सबको। अरे, अरे, हाँ, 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 अरे, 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 ए, अरे, अरे, आलू खोदवाई, आलू खोदवाई, आलू खोदवाई, आलू, अपना मोबाइल चला है, हाँ, हाँ। अरे, तीने आए देखत बाटा राजू, चापा, औतई मान चापा शुरू कर दिया, गलती वलती पूछा, कवन बात रहा, कवन नाई। आलू खोदवाई बता? आलू न खोदिया, छोट खोद जइया, आलू खोद लेइया त। हाँ। एक काम न करी, खाली उहे खाना बनाई के ओकरे बाद मोबाइल पे देखिए वीडियो। हाँ, आलू ना खोदे। काहे ना खोदिए? ना खोदे। आलू खोदिए, ना खोदिए, तो है खोदा। अरे, अरे, अरे। हाँ भाई, जिन, जिन, हाँ भाई, अरे, हट, हट, हट दे। मार दे, पक्का कहा था जब। हट, हट जा, चिलंडुआ के, खे चिलंडुआ, मार दे, हाँ भाई, हट जा, हट, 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 हट जा, हट जा, हट जा, हट, रुक जा, अरे रुक, रुका, रुका, पहले रुका। यहाँ पे चला आया, पिछवड़वा लाल कई दिए बाटा। ना आलू खोदे बे? ई बतावा, तोहार बिटिया आलू न खोदे? नाही। खेते गिरहस्ती काम न करे? नाही। इतना सारा दहेज दिए हैं मेरे पिताजी ने। अरे दहेज दिए हैं तो का करिए, दहेजवा में लिखे बक जा रही है, काम ना करिए। और नहीं तो क्या? हम 3 लाख रुपया गिने रहे। 3 लाख गिने रहा त और सब तो गिने थे। हाथ काम करे भी ना गिने आ रहे। काम करी, अच्छा, ये ना खोदिए, तो हाथ सब खोद दा। हम का खोदे? आलू खोदा? का बा? अरे, कहाँ पे मार दे बहा, उ निपटा जाबा कक्का गाल, बहुत तो हम करत हई तोहार। मार के दिखावा। खोद रे, खोद आलू, आलू खोद दे, तोहार। ना रे, खोदे दे, मार दे भाई से ना। अरे, कहाँ भाई, मार दे, बेकार के ना निहुर जाबा भाई। ये कक्का कहाँ भाई? अब जा। अरे, अरे, कहाँ भाई, ये कौन सा लगा? बेकार के ना, मार दे, तोहर क्या? ए भाई, गोदी छूट गई रे, मार। हट जा, हट जा। हट जा। अरे, अरे, बचा ले। लंडुआ देखा, धाप के, आई है, पूछा अपना हाथ। बचा ले। धोखा। ए, बाप रे, कायन है? उठा, उठा, उठा। अरे, पहले हाल चाल पूछा कि ना है, पहले चापा शुरू कर दिए। अरे माँ। उठा। मार दे, गोड़ में टूट गया। अरे भाई वाह। ए लो, ए लो बाबू। देख, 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 हाँ, अब सहूर से चला घरे, पानी सानी पी I. चला। मार कुइया, पहले हाँ। ले ले तसलवा। जा बचवा, छोड़ा जौन होइ गए। तब जाबा, एक आध किलो मुर्गा उर्गा लेके अइबे। गाड़ी में पेट दबाई का हम जानत रहा, तू सब ऊपर से खाए जाबा ना। मुर्गा ने लिया, पनीरे ले आवा। बस चला। चला, पनीर न मिले, ये आलू खोदा भी है, बा, आलू तलवाई थे। अब एक तोय से एक आलू तलवा खियाए, तो ओकरे बाद एक पूरी बने खियाए तोय से एक। ना बचवा, चला। अंडा चला, चला, चला। पनीर ले आया। चला। अरे, ये सब लखत रहन मार के तोड़ दे गोड़वा। नहीं, ललुइया चली, रुक है ना। अरे मायो। अरे, चाप दिहा या उठवा हमार टूट गे, हमार। एक तबे आयत पहले वैसे गड़िए सड़िए लाल कई देत गा, ओकरे बाद चाप दिहा उठवा हमार। अरे, हमारा कक्का कुछ के दे। अरे, तोहरे कक्का के कहता चाप देत भा ठोकरवा था कि पार हो गया। अरे राम, जवन रास्ता बा, ये खेते खेतारी में। रास्ता ना, हाईवे तो हम इधर बनवा दे।